हे भगवान, सुबेरे के उठे काम करत करत थकाई लग गवा। अब रची आराम कइ ली और तनी ललका और दखिनहा के बुलाई, तनी हाल चाल होइ जाई, तनी राय बात होइ जाई कि संझा कहाँ चाँद देखाए। हेलो, हाँ ललका, हाँ खुश रहा बहिनी, खुश रहा। हम ई कहत है खाली हो तनी आवा ही, हाल चाल होइ जाए और तनी मेहंदियो लग जाए। हाँ हाँ, हम तो सुबेरे से उठे काम धाम करते बहिनी, खलियाने हमके तनी बोलाई तोहे सभी के। चला ठीक बा, आवा, अच्छा आवा आवा। बड़की जिज्जी नमस्ते। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा, सदा सुहागिन रहा, दूधो नहा पूतो फला। रे बड़की दीदी, अबे दखिनहा नाहीं आइन? हमसे कहिन चला आवत है, हमके आई गई होइहीं। अरे नाही बहिनी, आवते होइहीं, बैठा बैठा बैठा, आवते होइहीं उनहु। और बताओ बड़की दीदी, हाल चाल बढ़िया बा, सब ठीक ठाक बा? हाँ हो ललका, भगवान के दुआ से सब बढ़िया बा है हो। बड़की जिज्जी नमस्ते, गोड़ धरत हई। ललका जिज्जी तोरो गोड़ धरत हई हो। खुश रहा दखिनहा, खुश रहा बहिनी, आवा आवा। आवा हो दखिनहा, हम कब्बे से आके बैठी है, तू अबहीं का आवत हउआ। अरे का बताई हो ललका, सुबेरे से उठी है, कामे न खतम होता है। और जनबे करत हू हमरे यहाँ किचाइन बुढ़वा बुढ़िया के। आजुक दिन नाय बोलत है, जाए दे, आजुक दिन भूखी पियासी के मुँहे उनके सबके लागे। बहुत अच्छा किहू दखिनहा, बहुत अच्छा किहू, समझदारी के काम किहू है। जाए दे, आजुक दिन जिन बोला, ज्यादा बोलबू ना पियास लगे और पानी सानी पिए के नाय। हाँ? तो बड़की जिज्जी बतावा, कहाँ संझा के चाँद हम सब देखी, कहाँ बढ़िया चाँद देखाए? अरे का बताई दखिनहा, हमरो ना समझ में आवत रहा, एक नाते तोहे से बुलाए हैं, हमके ही मेहंदियो लग जाए और उ बारे में तनी बातो चीत होइ जाए। बड़की दीदी, हमार विचार बा कि यहीं हम सब संझा के आई और यहीं चाँद देखी, यहीं से बढ़िया देखाई चंद्रमा। हाँ बड़की जिज्जी, तोहरे दुआरे से बहुत बढ़िया एकदम सफा दिखाए। हाँ सही कहो, यहीं ना होई हम सब संझा के आई और तोहर बाबू तीनों जने मिलके ही चाँद देखा जाए। ठीक बा हो दखिनहा, ठीक बा, तब यही सब जनी आवत जा संझा की। चुलबुलवा के पापा से कह देते तनी घरवा सजाए उजाए देही तो और अच्छा लगे। चला जा, अच्छा तब जल्दी जल्दी मेहंदी लगाई ले जा, नहीं वहाँ संझा होइ जाए, कामो धाम बहुत पड़ा बा सबके। हाँ ललका जिज्जी, तू हमें लगाई देतू मेहंदी त। अरे दखिनहा बहिनी, काहे न लगाई देबे, जब गुन सहूर बा त मनई का करे अचार डाले धई के, आवा लगाई दे। हाँ? ई ललका मेहंदिया लगावत लगावत तनी कोनो बढ़िया गाना गावतू। हाँ ललका दीदी, कोनो गाना गावतू, तनी मनोरंजन होइ जाते, टाइमे पास होइ जाते। ठीक बा हो, काहे ना गाव, गावत है। अच्छा चलो ठीक बा, गाय देते हमही। करवा चौथ का व्रत ऐसा, जिनकी महिमा अपरंपार, बहनों करना बारंबार, ओ बहनों करना बारंबार। करवा चौथ का व्रत ऐसा, जिनकी महिमा अपरंपार, बहनों करना बारंबार, ओ चाल से करना, मान से करना, तो समझो तुम्हारा बेड़ा पार। बहनों करना बारंबार, ओ सखियों करना बारंबार। पति के प्रेम से बढ़ के कोई, पति के प्रेम से बढ़ के कोई प्रेम नहीं है दूजा। पति के प्रेम से बढ़ के कोई प्रेम नहीं है दूजा, प्रेम नहीं है दूजा, प्रेम नहीं है दूजा। ओ यही सिखाता है हर नारी को, यही सिखाता है हर नारी को पति चरणों की पूजा, पति चरणों की पूजा। भारत भर में इस त्योहार की बड़ी है जय जयकार। भारत भर में इस त्योहार की बड़ी है जय जयकार। बहनों करना बारंबार, ओ सखियों करना बारंबार। बहनों करना बारंबार, ओ सखियों करना बारंबार। ये व्रत है बड़ा जादू वाला, ये व्रत है बड़ा जादू वाला। प्रेम से करना पाली, प्रेम से करना पाली। होगी तुम्हारे घर में ही बहनों, होगी तुम्हारे घर में ही बहनों, 12 मास दिवाली, 12 मास दिवाली। घर की लक्ष्मियों देखो जरा, इस व्रत का भी चमत्कार। बहनों करना बारंबार, ओ सखियों करना बारंबार, बहनों करना बारंबार, सखियों करना बारंबार। ओ, करवा चौथ का व्रत ऐसा, जिसकी महिमा है अपरंपार। बहनों करना बारंबार, ओ सखियों करना बारंबार, बहनों करना बारंबार, ओ सखियों करना बारंबार, ओ। बड़ा नगद गाना गाऊ हो ललका, बड़ा अच्छा लगा है। हाँ ललका बहिनी, जौन गनवा गाऊ बतिया सही ही हुए, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा। अच्छा दखिनहा बहिनी, तोहार मेहंदी लग गवा, चला छुट्टी हुई है। बड़ा नगद लगाऊ ललका दीदी, बड़ा अच्छा लगत मेहंदिया। देखी हो दखिनहा, कैसे लगाए ही ललका, बड़ा सुंदर डिजाइन लगाए हो ललका, बड़ा अच्छा लगत है। हम तो नाहीं जानत रहे तू इतना बढ़िया लगावत हो। चला अब जब लगवाए हो तो वहीं से लगवाओ। हाँ तो जीजी अब चलत ही, हमहू घरे बड़ा काम बा है, तब संझा के मिली थे, ठीक बा है? ठीक बा हो ललका, ठीक बा, चला चला, तोहू काम धाम कइ ले, दखिनहो चले काम धाम कइ ली, फिर संझा के हम सब मुलाकात करी थे फिर ही। भैया अगर वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा। हाँ भैया हरे, तनी लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कइ देवा करा, हमहू सपोर्ट कइ दे भैया हरे। हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। तो बहनों लोग, हमारे तरफ से आप सबको करवा चौथ की हार्दिक बधाई। और भैया तोहू लोग के करवा चौथ का हार्दिक बधाई।